पतोहिया, पतोहिया रे, पतोहिया। अरे या छोटकी पतोहिया, तनी हियाँ आवा रे, एक लोटा पानी लाया, गटई सुखात है, तनी का पी। ले अम्मा, पी लिया। ले पतोहिया, पकड़। ई का रे, देखी तो दिन ब दिन तो दुबरात जात है। हाँ अम्मा, उ खाए पिए ध्यान वान नाई दीत ना, ही मारा तनिक देहिया कुछ हमारा डाउन होइ गा है, तब तनी दुबराही देखात है। कि कौनो खुशखबरी ओबरी है रे पतोहिया? नाही अम्मा, कौनो खुशखबरी नाई है, बस वह खाए पिए ध्यान नाई दीत ही मारा तनिक दुबराई गा है, और का कही तोसे। सुनो, सुनो, अब हमें बड़ा टेंशन होइगा तोर शरीर देख कर, एकदम दुबरात चली जात है। अच्छा, अब रहो, कौनो बिया मत करी। अब्बे आजा जा बजारे, और तनिक कुछ लाई छोहरा ओहरा खा पानी पिया कर, जौने दहिया बनी जाए। आय अम्मा, मूस मोटा के लोढ़ा होई। हमरे पीछे ना इतना परेशान रहो, जैसा है तैसा रहाई दिया। अरे काहे, वह देखो, वह मोटकी पतोहिया हमार कितनी तंदुरुस्ती बा, और ललकनी ठीक ठाक ही, गलवा लवा ओकर समथर है, त तनिक ज्यादा कुछ झुरात है। छोट पतोह हुआ, तनिक खानगी वानगी बढ़ाई दी तहूँ बलबलाइ जा। अच्छा ठीक है, लाई जाओ लोटा सोटा, चली जाई हम बजरिया आने दी तहार। इतना तो नाहीं दुबरान है, जितना अम्मा के लागत है, लेकिन तो लावे दियो, का करे, खाए ही मिली। हाँ भाई, हम पतोहन का दूबर नाहीं देखा चाहित है। इन्हन का दौर दौर काम दाम करे के रहत है, तो इन्हन का काहे ना खानगी राखे बढ़िया। जैसे सब गाइन भैंसिन का खानगी करत है कि संझा सबेरे दूध दियत ही, वैसे तो पतोहियो होत ही, इन्हनो खानगी करे के चाही। इन्हरो तो सांझ सबेरे खाना आगे परोसत ही, तो जब जंगरा लागी तब तो कह पइहैं। जाए कुछ आनी दी नाई, वैसे धीरे धीरे टूटी जाई एकदम। पकरी पतर सुकटी हुआ चली जाती बा। सासु करैली दिन भर झगड़ा, ससुर करैले प्यार, हमरे ससुर के परिवार जैसे साजल अचार। अरे, हे दखिनहिया, हे, का भा तो करिए? कुछ तो ना हमारे जीजी। अरे, वो अम्मा दौरी दौरी झोरा ले लपकल जात ही। कहत ही, ओकर जीव नाई नीक रहत है, शायद बेराम रहत ही, दुबरानी बा। अरे जीजी, थोड़ बहुत ऐसा कमजोरी दाबे है ना, या शायद खाए पिए ध्यान में ना दी था ना होता ना। ये ला हम दे कुचरिया। ते जा, वो अपन और काम धाम देखो, हाँ? ना जा रहा मोए घर, हम बाहर ले। अरे जीजी, का कर कुचरिया तो चलो में बाहर ही दियो। नहीं, रह दे, हम बाहर। तोर जीव नाई नीक रह दे। हे सोने की रात दुखदाई रे, हे जरा हिल्या ना डुआले। आज लाओ जाई दुआरा ओरो बहार दी, मारे पाती गिरा है। अम्मा पकड़ी बुहारी लगाई ही, हमार तबीयत खराब है। ओ जीजी, ओ जान गई, आई कुचरी बढ़नी छोड़ ली हाथ से। कहीं हम बाहर। ए, लादी भर कपड़ा लइके चली हैं। साबुन सरफ लइबे नहीं किहन, कैसे खींचब धोए? ई का करे जात है रे दखिनहिया? तोर तबीयत खराब बा त एक लादी कपड़ा धोवे जात है। हिया लाओ हम सफाई दी। नाही ललका जीजी, मने जेठानी होई के तू का सफाईबू? मने वही हवा अब दादा, मने हम छोटी होई देवरानी होई, मने नाम तोसे आपन कपड़ा छटवाई बा भला। ओ, मने देवरान जेठान बहिन नाई होती का? देवरान जेठान बहिन बहिन होती। यहाँ कौनो नाई है, दुख सुख में सबके कामे आवे के चाही। ला, ला छाट दी। कामे काजे में दुख में छोट बड़ी नाई देखा जात। या ला। धई दे नहीं बाल्टी पहिया, सबुना सर्फवा। सबुना सर्फवा बुला इधर लाओ एक। रहाई दे ललका जीजी, तू रहाई दे धोए फींचे का ना। रहाई दे ई, वैसे खाली हल्का फुल्का कमजोरी हुआ तब, तब दुबरान है तनिक। नहीं तो देखो, बराबर नहीं रहत रहा। बस ये तनिक खनवा पानी ध्यान ना देता तो यही से तनी जंगरा कम लागत। अरे तो तू दुई दाई, तीन दाई खाती रही हो, अब कहाँ एक दाई भी नहीं खाती हो, ओकरे बाद झुराती हो। एकर मतलब तोरे अंदर से बुखार उखार है। ताकस वाकस वाला चीज खा ना तो बुखार भाग जाई। हाँ तो अम्मा गई, गई कुछ लई है यहाँ कहीं है। अच्छा तो जा झट से तू सबुना सरफ आन दे, हम फिर धो डारी है थार। अब मानत ही नाई है, वैसे बड़की जीजी कुचरी बढ़नी छोड़नी हाथे से, ऐसे तू कपड़ा छोड़ी लिहू। अच्छा रह दे हे दखिनहिया, हम अभी कल ही पकटिया खोलन है सरफवा, त रह दे अपन खोला का। आखिर हम खोल ले है, हेरी हल हो रे, हेरी हलवा से कपड़वा और बढ़िया गम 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 महकत है। तो जीजी हमार हुआ बासिन पाउडर निरमा हुआ, हम तो वही धोई था, नहीं तो हम हेरी हलवा लाई था, वो बहुत नीक होता है। रह देते अपन सफा फाई दी। केतनी नीक हमार दोनों जेठानी, केहू नजर वजर ना लगावे दादा, हमरे परिवार के केहू नजर ना लागे। ये दखिनहिया, दखिनहिया रे, अरे छोटकी, ए छोटकी पतोहिया हियाँ रे। का अम्मा, आई गई बजरिया से? हाँ, बजरिया से हम आई गए। ओ, हई पन्नी महिया छोहारा ला हई बड़का बड़का जौन ऊ बोले, झटपट छोहारा। ऊ हैबी हैबी है बड़ा बड़ा, वका धोए लियो और रोज दो दो ठो खाए के पानी पियो तो। हे माई, तो टोई थे तो बहुत बड़ा बड़ा है, लागत है चुपचाप छोहरवा हुए। अरे ऊ झटपट बोले, चुपचाप बोले, ई कुल मध्यम का नाय होत है, निक्का होत है। लाइन है निक्का, लाइन है निक्का। हऊ मध्यम का निमन का नाय हो पतोहिया। हाँ, हाँ, मैं जानी है, टोएन तब जाने नु, दादा, यका यका अंगूर कहा मोट मोट। तो ये अम्मा खाली हम ही भरे का लायू, ललका जीजी, बड़की जीजी कत्ती नाय लायू। अरे वही में से दुइ दुइ ठौरा उन्हन दइ दियो, पी लिहे पानी और का। तो अम्मा हले तू अपने हाथे दइ दियो जिज्जी, तब हम्मै दियो बाद मा पैकेटिया। अच्छा ठीक है, में से दुइ दुइ ठौरा उन्हन निकाल देब, तब तुहैं पाकिट दइ देब। हई झोरवा में बेसन वसन बा, रोज कढ़ी सढ़ी बनाए तोहरे लोग। बताओ ले, हम तो झुरवा कपड़ा लइके आइत हन दियावे, देखित हन का एतना दुलार किहन है अम्मा, पूरा पैकेटिया थमाए दिए छोहारा के। और हम्मै ओ जिज्जी कहती दुइ दुइ ठौरा दइ दियो। ले जाई अम्मा झोरवा? हाँ, झोरा लइके जाओ, किचन मा धइ दियो, और एका का बोला उन्हरो क दइ दी, तब तुहैं दिए। अच्छा अम्मा, जाए बाबू धइ दी झोरा किचन मा। ए, हले रे, अब तोहरो हई करिक्का वाला अब छोहरवा खाइ लियो। ले, हले। लइ लियो मिल बाँट के दोनों मिली। बहुत मिठऊ वाला हुआ करिक्का। हे, बमचमवा वाला हो रे ललकी। अरे बड़की जीजी, तू हमसे काव कहत हिउ? हम अपने अँखिए देखेन, पूरा 1 किलो ले रहा तौलुआ, तौलुआ के लाए रही अम्मा। अब पूरा दखिनहिया पकड़ाइ दी। कहत ही, एक एक दुइ दुइ ठो उन्हन दइ दिया वही में से। हम्मै तुहैं दइ दई। बताओ ले जीजी, ओन्हा पूरा थमाइ दी किलौआ भर, और हम्मै तुहैं देखो। अरे तो जाए दे, रहै दे, ओकरे से जांगर वांगर दखिनहिया नाय लागत है जानी। अरे हम एक जानी अम्मा की खाए पानी वानी पियत है, ताकत लागे और का। ओहे मने जीजी, कोनो हमहूँ तुहूँ कुछ बा है? आओ, बैठ, खावा जाए। बहुत निक्का हो रहा है। तब ना हो, तू खा लो जीजी, तब बदिया हमार छोड़ दे, वो खा ले। हाँ, हाँ, ठीक है। अरे बापा, मना का तो दुइ लोटा पानी पी लिया का खाए के बाद। जानत है, तू खजुरो आवत है, गील गील खजुरवा रहत है, खजुरवा जानत है? हाँ, हाँ, जीजी, खजुरवा तो हम जानते हैं, सऊदी उदी वाले लावन, बम्बई वाले लावन, सब लौता नहीं, बारी से ती। ए जीजी, अब खजुरवा यहाँ कुल बिकात है। रे जानत है। हाँ, जीजी, जानित है। ए अम्मा, हम्मै कहती गरु गरु मोटा मोटा दुइ ठो साड़ी आन दियो। अभी कुल साड़ी पहिन के अम्मा हम कचाए गा है। सुनियो कि नाहीं अम्मा? अरे सुनेन, सुनेन, बहिर नाहीं है। लइ अइबे। दुइये साड़ी चाही ना तुहैं, दुइ ठो आन दिया। हाँ अम्मा, बहुत खाखर और पातर ना लायो ना। जौन कुल आजकल फैशनवा चलत है, खाखर झांझर झांझर। उ कुल ना लायो अम्मा, जबर मा लायो। ठीक है, ठीक है, आन दिया। बाऊ सही ललकी कहा थी। ऐसा ही तो नहीं वाली कहा थी अम्मा। वो 20 दाईं कहा जात रहा तो एक दाईं कहूँ साड़ी आवे, एक दाईं पास है जान का। अच्छा आन देब, अच्छा आन देब। अम्मा ढेर महंग ना लिहा, ऐसे 400-400 मा लइहा। अरे हम कही था 100-200 बेसी लाग जाई, सुतार तो रहे। ठीक है अम्मा, तो लइ आयो, आजा जाबू? अरे तो अभी सौकिया रहे, चली जाई, आ जाए, का करे का। यहीं चौराहे तक तो जाए के रहा था। तब चली जाओ अम्मा, लइ आओ। तहार कमजोरिया कैसन है? अब कमजोरिया अम्मा, खाई थे दुइ ठौरा छोहारा। हाँ, वह छोहरवा खा के पानी पियो, कमजोरिया हट जाई। कुछ 9-10 का फर्क है ना अम्मा, भूखिया भी ना लागत होता ना, बाकी तो कुछ 9-10 का फर्क है, तो कसिया लागत है। तो जाइए अम्मा, झोरा झंडी लाग तुम्हें दे दी। जाओ, जाओ, लइ आओ। ओए, हमरे कोठरिया फुटिया टांगा रहा था हमार दुइ तीन झोरा, एक ठो में से बड़का झोरा उठा लाओ। वहाँ जा खरीदा साड़ी वाड़ी, झोरा झंडी मिलबे करी। अरे अम्मा, 5 रुपया, 10 रुपया कुल झोरवे के लइ लेना। एको रुपया ना हम दी, तो ऐसे कह दी था, तोहरे यहाँ रोज खरीदी था, दियो, कुल दे देना हम। तोहरे लोग भले जाती हो, 5 रुपया, 10 रुपया दे का होती हो, हम नाई दी दूध। हम वैसे मारे लाई थे झोरवा। बाकी तो जाओ, अरगनिया जौन टांगे है, ओका लिया, वो मजबूत होत है। केन, तकिया उकिया उन्हन का कमजोर रहत रही, टूटे उटे तो अपने में धइ लियब, और नाई टूटी, तो उन्हन के टांगे आई। ठीक है अम्मा, ठीक है, लाई थे झट से। लाओ जाई दौड़ल ला ले आई। नहीं तो अगर दिन बैठे लागी तो अम्मा कहिए बिहान जावा ना। हम चाही थे आ जाए, आ जा हमार सड़िया। अरे हे दखिनहिया, अरे कुछ है नहीं रे, तेल फुलिया मर मसाला यसन बेसन, तनिक कुछ तरुआ भुजुआ नहीं और बनौते रे, बहुत जोर खाए का मन कहता है। ए जीजी, वही दिन बेसनवा अम्मा लाए रही तो दुइ चार दाई बना बना कढ़ी सढ़ी तो, और ओकरे बाद लड़कवे चिल्ला बनवा बनवा और आए डारी। तब तो जीजी कहत है, "लिया कचालू बनाई दी, कचालू हम बड़ा बढ़िया बनाए ली था जीजी, जान चोखा का चटकार का।" तो ठीक है, तो आलू या धर उसिन जा, हम धनिया वनिया काटी था मरचा वरचा। धनिया के पतवा काट दे जीजी, अब का बोला धनिया, जीरा, मने खड़ा सूखा, एका कुल हम भूज के, अब भूज के भुरभुराई बने बुआ गारब हमारे जीजी। अरे जीजी, तनिक भर के तेल मिला सौना, बढ़िया चटकारा मारियो। अतरे ते तो पकड़ी ललचवाई दे रे। हाँ तो जीजी, हमरे लोग के जमाना का ये कुल नाश्ता रहा पहलवा। अब कुल अर करिया कार करिया कुल चली गए। हाँ, वो कर करौआ, जो लड़के वे खात हैं। हाँ जीजी, वह भर नाय, बहुत चीज नाय चली गए कुल। ना अपने लोग के जमाना में यह भूजा रहा है, भेली का रस रहा है, दही छोड़ी के, और का बोला गन्ना का रस रहा है, और जीजी है कचालू अचालू बनाए नहीं, और वही निहाल हो जावा जाए। अरे तो हमरे ही लोग तो भागदार है रे, वो जमाना का एंजॉय किया गया, यहू जमाना का एंजॉय करा जात है। सही कही जीजी, अब बकिया जौन है यहाँ पैदा हुआ था, यही जमाना का एंजॉय करिए ना। ता अच्छा तो बना दखिनहिया, हम जाई धनिया पतवा वतवा काट ली। अब जब से तब बखानी दिया ना, टंकरवा लमाए हुआ था, मना कटा कब पाई खाई। तो जा जीजी, हम हो जाए था लोहिया धोवे। आज तो कम से कम 1.5 किलो आलू खबर लिया बकिया ला। तनी मनी कचालू हमरे पेट में जनाबे नहीं करी। है दखिनहिया, तनी के सैगर लोहिया धोए रे। हाँ, हाँ, ठीक है जीजी, हम भरी कक्कर, पूरा बड़का कक्करवा उबालत है के। हाँ, वही बड़के कक्करवा में राखिया। हाँ रे, वो हमार जल्दी उसिन जाई। अब जहाँ एक सीटी सुसुआन तहाँ आलू होइगा। ठीक, ठीक, तो तनी जल्दी कर, हमहूँ कुल काट कपट के लाई थे तोरे लगे। जाई बाबू और अलुइया भरी लाई। एतना तो जिज्जी के कौनो कोने नाई पेटे में जनाई। यही नाते 72 दाई सुनैबो किही हैं सइगर उसने, मनई रही कि राकस। देखो, तुहें पसंद है? अरे अम्मा, बहुतै नीक है, रंगौ नीक है, कपड़वो नीक है। केतने केतने परा है अम्मा सड़िया? ढेर महंग नाई है, 600-600 के दोनों हुआ है। तू 400-400 के कहे रहू, हम 600-600 के लइ आएन। मने एकदम से पसंद है ना दोनों तुहें, कि ऐसे मन के ऊपर से कह देउ? हाँ। अम्मा, तोहरे बड़ा ढंग है साड़ियो वाड़ियो खरीदे। एकदम ऐसे जैसन हमरे दिमाग में चलत रहा अम्मा, एकदम वैसे लइ आए। तोहरे दिमाग में 400 के चलत रहा, हम लाएन 600 के, ऐसे कैसे कहत हो? अरे वह मने अम्मा, 200-200 और ज्यादा लगाई दिहु तो सुतार मिल गया। पहिनो तू, देखी तोहर केतना बदा होई पहिना। जाई था अम्मा, जतनी आए के धई देबा। अब फाल फूल लगाए ले तब बनवा सब। अरे हे ललकी हे, हे ललकी, ई का भा जीजी? ई का भा, काहे उदास है? कुछ पिरात है का जीजी? अरे ललकी, तब दिना छोहरवा वाला बतिया करत रहे जब, तब तोका कसम कहे रहन कि अरे जाए दियो, कमजोरी दाबे है, मंगाए दी अम्मा, खाए देवा का तो का भाई, हमरे लोग का ना है ना कुछ भा है। त सही कहत रहे रे ललकी। अब तोहरे विश्वास परा? अरे ललकी देखे ना रे, अरे अम्मा दुई दुई जोड़ा साड़ी दखिनहिया कत्ती लाही। अब कहत ही तू 400 के कह रही, तोहर कत्ती 600-600 के लायन। एक एक ठौरा हमरो लोग का आन दिया होती का होइ जात। सुन रे ललकी, अब ऐसा काम नाई चली, अब चल उल्टी गिनती शुरू करा जाए। हम तो यह सोचत रहन परिवार हुआ, परिवार हुआ, लेकिन तो अब कतई नाई सोचा परिवार हुआ। हम पहिले वही कहे रहन तो हमार बात नाई माने रही, जब आँखी देखी काने सुनी तब तोहरे विश्वास अब है जीजी। सुन सुन, अब एक से एक आइडिया लगावा जाई और दोनों जनी मा खुटपुट करावा जाई, तब अब दिल का शांति और चैन है। अब और का, हम तो पहिले में कहा चाहत रहन, तब तू ही जीजी मुँह बंद कर दे रहे हो हमार। आवला पकिया, अब एक से एक आपन दिमाग लगावा जाई दोनों मिली, मनही होशियारी। चला जीजी चला, हमरे लोग के आगे तो दुनिया फेल है, हुआ क्या? दोनों साड़ी बाऊ हमरे मन का एकदम भले का है, मजे का है। अम्मा बहुत नीक लाई आई अम्मा कहती। ई कैसन साड़ी हो रे दखिनहिया? आओ रे ललकी, तहूँ बैठ। अरे ओ जीजी, अम्मा आई है, हम ही कहन गरुअर गरुअर दो ठो साड़ी आन में, एकदम खखरावा झजरावा जीव कचाई आ रहा। तो देखो जीजी, नीक है ना, कलरो बढ़िया है, चीजियो अच्छा है। देखो, 600-600 के हो जीजी दोनों। हथवा से टुई का क्वालिटी है, देखो कतना नीक क्वालिटी है। ए देख रे ललकी, हे वह डिफेक्टिव सड़िया हो रे, जवन काई का ड्राई क्लीनिया बोला धवा धवा टांगा आई का बेचत है कुल अधे दमवा। ले ले देख चाहे, जवन रोटवा पहिया लगाए रहा था, धूर माटी कुल उड़ाए। ए फुरे हो जीजी, अधे दमवा हुआ। जा, ये तो दखिनहा, यस तू नाई दादा समझी पौती। अरे, ई खुले रोटवा पहिया जौन कुल बिकात है, टांगी टांग सस्ता हवा हुआ कुल हुआ है। नहीं जीजी, अम्मा बाऊ झूठ नाई बोली। देखत हो कितना बढ़िया जूटे के झोरा मिला है दोनों। अम्मा झूठ नाई बोली, पहले तू ही उतरी रही का? दुल्हनिया बनी के। तोहरे आवत भरमा वो सेट होई गई। हाँ, जान पर तो पहले नहीं उतरी रही, अम्मा झूठ नाई बोलती। तू का जानो कितना झूठ बोलेनी। पहले हम उतरी है, हम हाल जानी थे। हमरे बाद ललकी उतरी, ललकी हाल जाना थी, तोहरे दाई सुधरी गई। तो सही जीजी, अभी कुल अम्मा का आदत नाई नीक हुआ। हम कहन 400-400 का दुई ठो आन दियो, तो हमसे कहती 600 का हुआ, 600 का। तब हम जानन बहुत सही बात है, झूठ बोली है। तब जब 400 के तू कहे रहे हो, तुमसे 200 बढ़ा कहीं तब नाई जान पाई। अरे जानत ही दखिनहिया, जतना बड़ मनई होत ही, सब थोरे थोरे पहिनी के, ओकरे बाद ओका धराउन धई देली। तब जब साड़ी, पुरानी साड़ी लेने वाला, पुरानी साड़ी लेने वाला, ऐसे शहर में चिल्ला कुल मनइया फेरी लगावे लगिया। तब जब बड़े बड़े घर रहती, गेटवा खोलेली तो कहली, "आई, आई, हमारे घर पुरान साड़ी है, आजा, आजा, आजा।" तब उन्हरे जब घर में घुसरा था, तब गड्डी गड्डी पुरान साड़ी दई के अब आधा पैसा लई लेती। हाँ, जान मान तू कुछ पौते नहीं, बड़ मनइया सड़िया बेच देनी थोड़े दिन पहिन के, अधियड़े मने। वो फेरिया वाले घूमा करत था, उन्होंने दे देनी। तब का करत था, कुल मिला फेरिया वाले इकट्ठा करत था साड़ी, तब लोड होई के, तब जात है, ड्राई क्लीनिंग बोले ना रे, वही मा खूब बढ़िया धोवावत है, प्रेस कराए जात है, तब फिर टांग टांग फेरिया वाले और मनई वंधन करत है, तो उन्हें अधे अधे दाम पर ऐसे सेल लगा दिया था, बिकात है। देखती हो नहीं, वही मा लिखा रहता 75 रुपए की साड़ी, 50 रुपए की साड़ी, सेल, सेल, महा सेल। तो वही मा देखो कौनो कौनो कलरवा कितना नीक होत है, तो जान लो बड़ मनई घर के रहत है। हम भाव कहू देही पहिनल वहिनल नाई लेब होई, जे बड़ मनई होइहैं ते अपने लिए होइहैं। वह मने अब तू नाई जानती हो। अच्छा सुनो देखो, अम्मा से कहे हुए तो देखो हमारो अब ललकी के नाव ना लिहो। नहीं जीजी बताए दियो तोरे दुइ जनी यहाँ का कमाए, का करे तोरे दुइ जनी के नाव ले। इतने पानी में अम्मा बताओ ले, ई तो कहो भले जीजी तोरे दोनों जनी आज हमरे कोठरिया में आई परियो। नहीं तो हम तो निहाल होइके धरबे रहन कि एक महीना बाद अनवा सब फाल फूल लगा। अरे मने सुता रे, तोरे आँख नाई रहा, निहारी नहीं पावती, सुता उतवा देखत नाई हो। आ चल रे ललकी चल, नो के धनो चूरवा कुटाए लावा जरिए, कलिए से अम्मा कहे रही। जाई था हमरे लोग चूरा उरा कुटावे, और देखो, कहे वह हमरे दुइ जनी बौना ना लिहा बताए दिया था। हमरे लोग बताए दिहन, वह पछताई था। कुछ नाहीं बतावे का रहा, पहिनती वनवास के तू। और ऐसे जनती अम्मा बहुत मुहाती थी। अरे हमारे जीजी, जाओ तब अपन काम देखो, कुटाए लाओ चुरवा। हम हुए का पहिने बनाए दादा, हम देही में नाहीं डारब, हम गरीबे है दुखिया के बिटिया रहन, लेकिन तो केहू पहिनल छोड़ल आज तक नाहीं पहिनन है। देखो भाई दखिनहा, तहार मन कहे पहिनो, तहार मन कहे धरो, तहार मन कहे बहाए दो, मने जौन मन कहे तौन करो बाऊ, लेकिन हमारो जीजी ना बीच में ना लिहो हो। अरे हम लिया बनाओ तो कहो, मने हम कुछ जानत रहन, अब तो जाने ना लिया। चल रे चल, चल काम देखा जा, चल। आओ जीजी, जाए दादा कुटाए लाई। बड़ी होशियार बनत ही अम्मा, हमें बौरही बनाए ही। सोचत ही कि नाहीं कुछ जान पाई। ए अम्मा हे, हले धरो अपन साड़ी, पकड़ो, हमर आए चाही। हाँ, अच्छा धरो फोनवा। हाँ धरो बहिनी, तो दूसरे घरी बतुआ। हाँ धरो, ये दखिनहिया कानी का कहत ही। हाँ ठीक है। का भरे पतोहिया, बतुआत रहन बिचवा मा डिस्टर्ब कर दिए। तू अम्मा जतना भोली भाली बनैलू, उतना हाई वाई ना है। तू अम्मा बौरही बनावती हो नहीं। ले जाओ, हमर आए चाही। अते दाम का साड़ी, 50-50 रुपया वाला लाइका काती 600 सही का हुए। ओकर सूत ऊत कुल कमजोर वाला हुए। अरे पहिले तू पहिन का आजमाओ, कमजोर वाला हुई। तुमसे क्या कह दी, खुशी मना के हमसे कहे, "नीक है अम्मा, नीक है अम्मा।" और तो के घर में गए, तोर मनई बदल गए। आ कहते नीक है ना यार। 20 आखर पूछन है, नीक है, नीक है, कहे हाँ। हमें अम्मा नाई देही डारा बहू। हाँ, ये कुल सस्ता गस्ता रोटे पहिया धूर उड़त है, वह कुल उठाए लाए है। खुलम जौन बेचा था। बताओ ले, अब ऐसन होइगा तो तुहम खुदे अब तू चलो हमरे साथे खरीदो। अब अकेला हम लाव जरूरत नहीं है, तुम्हें विश्वास है नहीं है। अरे अब वो अम्मा चाहे जौन लीपो पोतो, अब कौन, अब तो दूसरे दुकान ले जाके हम बैठाई देबू कि खरीद लो अपने मन का। वकील तो चलकिया इहे लड़ाए रहो कि चाहे जौन ऐसे दे देबा बौरे बन के पहिन ली है, हम नाई पहिने बगा, लई जाओ, जाओ धई लो। तना धुआ खा। अधे दाम कहिया साड़ी 50-50 रुपये ली कर रोटे पहिया टांग टांग बेचा वाला लाग दे का उल्लू बनाती छाई छाई सब का हुआ है। जा पहिनो अपना। मने वका अधे मधे मन दिया ही ना, हम ना इतना भारी। बताओ ले, ई का होई गया का? मने खुशी मना गया। कयू दाई पूछन, कही हाँ अम्मा बहुत नीक है, हऊ सुतवा नीक है, मजबूतिया है, रंगा नीक है। हो गए घर में मने बदल गया कर। वही दादा ना लिया, अच्छा अच्छा साइकिल आयन हो, विश्वासन करत ही। ए ललकी, अब चला ना, अब चला जाए अम्मा लगे। तब अम्मा के लगे चली के काव कहा जाई, काव कहा जाई? जौन दिमागे माई कुल कहा जाई। चल, अब भाई अम्मा अपने कहे लगी हो कुल। अरे हमारे जीजी गजब दिमाग लगावा गया हमरे लोग। तू काव लगाए, तू से ढेर हम लगाए ना दिमागवा। अरे वह मने जीजी थोड़ा थोड़ा हमहू लगाए ना कि नहीं? का करती हो अम्मा? ऊ, का बोला अम्मा, नौका चुरवा कुटाए लान हमहू ललकी। कहो तो लइया चबाई या। अरे काव करी थे, यह झंकी था। दू ठो साड़ी देखी नहीं, कत्ते लइया रहन। तो कहती बा हमरे मने के नाई है। तू रोटवा पहिया जौन टांगा रहा था लइया आयु, जौन धुरिया मटिया में बहावा रहा था लइया आयु, ओकरे विश्वास है नाई हुआ था, अच्छा अच्छा सही के साड़ी हो रे पतोहिए। कहती बा 50 रुपए के साड़ी रही। रहे दो चूरी चूरा चबाए का, वही नाई चबा बाबा, मन नाई है। जहिया मन कही, तहिया मांग के अपना चबा। देख रे पतोहिए, अच्छा बेकार है ई सड़िया। अरे अम्मा, इतना बेकार तो नाई है। 600 सही के साड़ी लाई हो, देखे में लागत है जैसे 1200-1200 सही के एक एक ठौरा। तब एक एक सड़िया खाली 1200-1200 सही के लागत है। अरे अम्मा ना जानती हो, वह वाली हाल है, बानर का जाने आदि का सवाद। दखिनहा बुजरो का जाने साड़ी खा। हाँ, ऐसने घर का रही कि सवा पचास का पहनती रही। यहाँ आग मिला था तो अधरात ही। तो कही था ना पतोहिए, तोनहरन का नीक लागत हो तो तोनहरे ले लो एक ठौरा। लई जाओ, दई दिहन, तोहरे दोनों मिली पहिन डारे। जवन जेकरे ऊपर रंग नीक लागे, तौन तेका दई दिहन। हाँ, हाँ, अम्मा, कौनो बात ना है, जौना हाथ तौना साथ, हमरे लोग ना आए कुछ कही था। इतना दिन भाई अम्मा जौन मेर पहिना है, तौन मेर पहिना, ना नीक लागे तब झूठो कह दी बहुत अच्छा है। हाँ, वह तो सोची था। अरे नाई जाने पतोहिए, लगा बैठी से देखायन है, तो खुशी मना गए, कहिस नीक है। खूब अच्छा बखानिस वखानिस। तो के जब घरा में गए, और वहाँ से बहरियान डड़ियान आए हमरे लगा, तो कहती नाई नीक है। अरे अम्मा, घर में अपने कोठरी में गए हुए हैं, सुतारे चियार चियार देखे वखे हुए हैं। बताओ ले, अम्मा मने तहार लाल साड़ी हमरे लोग के नीको नाई लागत तो कह दी हाँ नीक है। और वो नहीं देखा, गई ओका चियार चियार कोठरी में अच्छे निहारी और लाग मुँह पर बहाई दी, बताओ। जैसे अम्मा जान पर ओकरे के लिए बुद्धि नाई है का? अरे बच्चा लोग जो के लिए बुद्धि होत करती, सोचती कि चलो हमार सास ला ही तनी मध्यमा रहे तो कह दी चलो अम्मा ठीक है। जोलिक जी, तोलिक पहिनाई, हाँ, चाहे नीक चाहे बेकार, आखिर मरी जाब तो के तोहरे लोग का दी, अपने तो खरीद के पहिनबू। तो कम से कम जोलिक जियत है, तनिक मध्यमे रंग लाई है, तनी मध्यमे कपड़ा सूत रहे, तो कह दिए चाहे कि अच्छा अम्मा कौनो बात ना है, बढ़िया है, पहिन लिया। बाकी लब तोहरे लोग का तकिलिया ना आई है, मुँह लागत बा। लई जाओ, लई जाओ, तोहरे दोनों जनी जतनी आग धई लो, अनवास लियो जब मन कही। नाई नीक लाग तो का करी, अब जबरदस्ती दे नाई पाई। चल रे लड़की, चल, हमरे लोग खुशी मना के पहिना जाई, नाई ली तो नाई ली। तब का मने अम्मा के लावल, मने कोनो मध्यम रहत है। और नाई तो ना नीक लागत हो तो तोहरे ना मन दबा के लिहो, लई जाबो वापिस कह दिया। नहीं अम्मा, नीक है। अब क्या चाहिए अम्मा, इतना बढ़िया। बताओ, एक ठो इन्हरे पतोह हूँ, इतना समझ है। अम्मा, लाओ, मुड़वा में तेलवा लगाए दी। कलिहे से कहत रही कि तनिक तेल नाय लगान, तनिक तेल नाय लगान, बार धो कैसे मुड़ पटात है। अरे, हेरत रहन कुलवर की तनिक कहूँ मिलत है, पसर छोप ली, तो करुए तेल मिलत रहा। हम कहे, दादा, करुक तेल नाय लगाए, लसियाए लागत है। अरे अम्मा, गरी क तेल हवा, जौन नारियल बोला है। रुक जा, उल देली। ले अम्मा, पकड़ो बोतल। हाँ। हाँ। बस, बस, पतोहिया, रहाई दे, दुइये तीन दाई चटचटा, अब रहाई दे, नाहीं तो कपार धइली, पिराए लागी। अरे अम्मा, ऐसे पिराए उराए कहियो मूड़ उड़ तो बताई दिया करो कि मूड़ पिरात है, ऐसे तेल वेल लगा के छोड़ दिया करी। अब तो जान गएन कि अम्मा जब बार धोवे नहीं तो उनका मूड़ पतात है, तब तो ठोंक दियल करब, लेकिन कहियो अलगट्टे वैसे पिराए उराए तो बताई दियल करब अम्मा। ये बाऊ, ई तो चाहे जतना उ करो, तब्बो दखिनैया हो, देखो अम्मा तेल लगावत ही। चलिए, अभी बात जीजी से कही। जाई अम्मा अब? हाँ, जाओ, ये थोड़े तनिक उठंग अब। अच्छा अम्मा, ठीक है, ठंग जाओ। जाई बाऊ, धई दी जतनी आई के, फिर अम्मा कबो कहिया तो लगाई दिया। कहो जीजी, ई तो कुल मेहरवा गुना बाऊ बेकार होई जात है, जानियो? अरे दखिनैया, गरी क तेल ठोंकती रही बूढ़ा मुड़ा। फुराई रे। अरे हम तो जात रहेन ये दाली दुल्हा निकाल के चटनी और प्याजी लेकर खाए रे। हमार तो जैसे खाना में भूखिए हरी उठा। हम तो जानी अब अम्मा नाई बोलाई दखिनैया। हम जानी अब दखिनैया नाई अम्मा किनारे लागी। अब चल कौनो दूसर चाल चला जाए। जहली के नाई हमरे लोग गठाए ले जावा जाए, कामयाब हो जाए, तहली हार नाई माना जाए। और नाई हमरे बहनी खाना पानी सरकी नाई हो। मने बताओ, इहो चलवा बेकार होई है। खाए ले वरिया वरिया हमारे जीजी, और दूसर तिगड़म लगाओ कुछ। हाँ। का करत है दखिनैया? आओ जीजी लोग, आओ बैठो। यही सुतात रहन। आओ ललका जीजी, सुगना तुहू बैठ जा, जगहिया दे दिहन। ई कहाँ दखिनैया? ई कहाँ सीकड़ उकड़ पाए रे? हो, हो, अरे जीजी, अरे हम तो बताओ एक भुलाए गन। कल यहाँ अम्मा हमरे गटइया में ना आई दी। कहीं पहिने रहो, निक लागत है। हमरे गटई में जानो है, नैहर सासुर मिला, बदल बदल के तब वो गटई में हरदम पहिने रही था ना, कहाँ रहा? जीजी, ये तो बहुरहिया। अरे, ई अम्मा के बूढ़ा जब अवाची रही, मरे मरे भय रही, तो हरिया मुर्दवे में से निकाल के गटइया में अपने डाल लिया रही। वह अम्मा उठा तुहे दे दी। आ दादा, हम्मे देती रही, हम लेबे नहीं किए रहे। हमहू तो एक बाजी देती रही, ना लिया। अरे बाप, तब्बे तो हम्मे दी। कहा थी कि उनके लोग के गटई माला है, उनके लोग का लुआंग माला दिया है। हाँ, का बोला, ऐसा मोतिहावा, अब हलो, तुहे नाई दिया है, तू पहिनो सीकड़। हम्मे का मालूम? बताओ ले, लहासी में कि मुर्दा में से गटई में से निकारी, अब हम्मे कति धराऊ धरे रही। अरे बहुरहिया, तुहा कति धराऊ नाय धरे रही, हम ब्याह का उतरी रहन, और देखन बूढ़ा का बूढ़ा मरी अवाची ही, बस ये नहीं हाली सुन के गटई में से निकाल के अपने गटई में पहिन ली। तब बाद में हमसे कहीं हले दुल्हनिया ले पहिन, पहिन, हम कहन अम्मा हम नाय पहिन, हमरे वैसे डर लागत है। हमहू बदियम हम्मे देवे लागी तो हम जीजी से कहन दिए थी, जीजी कहीं दादा पहिने हो ना। तब जब उनका बूढ़ा जिंदा ही रही, तो अपने बूढ़ा जिंदा ही नहीं मांग पावत रही कि अम्मा तू मरे मरे भाई हो, ना पहिना। जेका मरे का रहत है, तो सीकड़ पहिने रहत है कि अब हम मरे वाली तो ला सीकड़िया पहिन ली। दादा लासी में कि मुर्दा में कि हम ना आए लेबे का। जाते यही लागे दे दिया। हो दियो कब यही लायक हम रह गए। ललकी, इतनी बौरही तो कहूँ नहीं देखा के करे। हाँ, मने बताओ, सोनो में कहूँ छुआछूत होत है? बैंक के पैसा रहे, सोना रहे, तो कुल कहूँ छुआछूत होत है? अगर जो अम्मा इन्हें एक आध लाख देवे लागे चरौधा, और जो तो कही दियन से कि अरे दादा, बूढ़ा के सासु जब मरे लाग रही तो नोटिया मुड़ोक तरह धई के सूती रही, मरी गई। तो कहिए हम लेबन करब। हाँ, कहिए मुर्दोक तरह ना लिया। अरे तो हमरे लोग तो डरवावा गए। हमार जीजी वही लाग पे आई। चल का ठीक है, अब देख, अब ई हमरे लोग का आइडिया कामयाब हुआ था कि नहीं। अब की होई जाए जीजी, कस के रहा लम्मा से उनसे देखा करो। हाँ। अम्मा हो, हई गटई सीकड़ लाई जा दादा, का हम ना लिया। अरे, केहू के सोनो बेकार लागत है ये, ई त का कहत है? ई मुर्दक शरीर से निकाले है, मरल मनई हम ना आए का लिया। करे मने अभी है जिंदा बैठी है, अब हार्ट अटैक हुआ, मौत हो जाए, तो का मने, तोहरे कह देबो के बुढ़िया के देहिया के जेवरी लिया, जो कुछ पहने ओढ़े रही, ई कवना बात है भाई? नाही अम्मा, अम्मा ना लेखा, ना लेखा, हाँ। अब हम यही लायक रह गए, सबका नवा नवा कढ़ा के जो हम मुर्दा दे दियो। अरे ओन्हरन का हम बहुत दे भाई, धीरे, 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 धीरे। और का बोला, ओन्हन का माला वाला है, लुआंग वांग माला कुल कान का बोला बड़का बड़का कुल, तब तय बाकी रहे, पहिन डार को अपन मांगत रहे त हमसे। हलो, जब मांगत रहन तब मांगत नाई मांगित, हलो। लुआंग माला ना टुआंग माला, हमें कुछ नहीं चाहिए। हमरे साथे अम्मा तू बहुत घात करत थी। या लड़की, अरे भाग चले रिया। अब चल, चल, सुन लिया गा, काने से आँखी देख लिया गा। काम बन गई है। हमारे जीजी भाग चलो, नहीं पकड़ी जावा जाए, तहाँ भेदवे खुल जाए। हाँ, चल, चल। अले, अले, तू पहिने तो हम मुबारक हो। ओ देखो, सबका दवाई का बैठी ही हो, हमें जो दे, दे, देता ही तो ई मेर। ये हमरे कुछ समझ में ना आवत है। जब दिहन है तो खुशी मना के पहिनी से सजवा का है। ऐसे सड़ियो दिहे रहन तो खुशी मना के लइ लिहे रही, कहिस नीक है अम्मा, नीक है, तब बदियम बगरि गए। ऐसे गटइया के सिकड़िया भी सजवा गटइया में डारेन, तो पहिने निहाल होइ गए, तो कैसे बदियम बिगड़ जाती भाई? अब वही दादा, ई जाने एकर काम जाने बउरहिया के। बताओ, हमरे सास को प्रसाद हुए छोप मनावत ही। का रे ललकी, एतना बउरही के होई रे? देख, ऐसा वही दिन कहा गया रहा कि सड़िया फुटपाथे क होए, 50-50 रुपया वाला सड़िया अम्मा तुसे छासे कहि दिही, रोडवा पे टांगा रहा था, धुरियान मटियान रहा था, ये देखो सुतवा कमजोर है, तौन मानि ग बउरहिया, बस जाके अम्मा के लगा सड़िया बहाई दी। और जीजी जब कहा गई कि मुर्दवा के गटइया में से अम्मा निकाल ले रही, वो तुम्हें दे दी, बस लइके चैनो गटइया का मगला बहाया। कुछ हुए जीजी, अब की अम्मा अघाई गई। अब देखे चाहे, अब अम्मा उहे सिकड़िया हम्मे तोका दीहैं। अरे अम्मा बेचारो सोची कि पतोहियन का लांग माला वाला दिहे है, तो ला यहू का बियाह मत कइ दी। हाय रे बाप, एतना नीक सासु हमार। अम्मा, अम्मा एतना मोहाती रही। बेचारा अम्मा कत्ती साड़ी 600-600 के सही सही लाए रही। इनके लोग हमसे कहि दी 50 रुपए को, हम लइ गए अम्मा के लगे पटक ही आए। साड़ी इनके लोग का मिल गए बाद में। ऐसे सोनवा चैनवा अम्मा पहिनाई के उनका लखा दे चुकी है, जौन दिया कहा, "लियो तू पहिनो।" और हम पहिने तो हमसे कहती, "मुर्दा के देह में से निकारा रहा लहासी के।" बताओ, हम अम्मा के लगे लगन फेंके, अब इनके लोग अगोरत ही कि ओका अम्मा हमरे लोग का दे दी है। का जानत ही इनके लोग, हम अम्मा से माफी नहीं मांग लिया, मांग लिया भाई माफी अम्मा से। अब कह दे, "अम्मा, अम्मा माफी दियो, ऐसा ऐसा हम सुने ना, ऐसा ऐसा कहे हम आया।" अम्मा बेचारो इतनी नीक ही सोचत रही कि लाओ, उनके लोग के बरबस है, ये हो गया मत कह दी। हम जानी था अम्मा मानी गई है, जब अम्मा का गोड़ पकड़ के माफी मांग ली। हे जीजी, जाई नौका चुरवा ले जाई, चलो चबावा जाए। हाँ रे, सही भल हंसाने तो। जा लइया, और यही चबावा जाए, और सोने के चैन मिली अगुआया जाए, आधा आधा बेच के पैसा ले लिया जाए दोनों मिली।